माई। ससुर। हाँ, एकरे पगला सारे के चक्कर में गाँव गाँव से गाड़ी माँग के लेके आवे पड़त है उधार। अरे भगवान, कहाँ का पगला है? सजत हन है। हाँ? सजत हन। अबे तक सज नाहीं भा ससुरे। का जाने, जात त ना। मेहरारू भा हैं, करे कहाँ गए? पगला? अउबे रे। अइहीं ना, चला। ससुर, वहाँ रात होइ जाए, कादनी काव करत हन पगल हुए। आइ गे? अब ई का हुआ है? ये दूध है। तो ससुर नाथ पड़वा सोइहा, अबे तक दूध पियत हा तू? एकर लाइक चलते ना, वहाँ भुखा जाई थे तो हम पी लेब वहीं। अरे, एस तोहरे भुखान लागत बाटे हमेशा, ससुर कहीं वहाँ ले जाबा बेइज्जती करावइ। तो दिन भर में तीन बार पीत है ना, तो भाई भूख लाग जाए, कहाँ से पाउब हम? आज रहन दे होता ले जाए के। तो यहीं खातिर अपन व्यवस्था ले रही थे, चला। तैयार रहे ना एकदम? हाँ। और सुन। हाँ। वहाँ जब कोई कुछ पूछे ना, तो बताए दे हमार बाप जौन है सरकारी नौकरी करत हैं, ठीक बा? हाँ। हाँ, ज्यादा अपने एडवांस दिमाग जिन लगाया। हाँ, बता दे हमार बाबू जौन है सफाई कर्मी है। ससुर, सफाई कर्मी कहाँ जरूरी बाटे है? तो जौन चीज है ना सफाई कर्मी है, तो वही बताओ, और का तो हम फालतू बोलब झूठ? नाही, सरकारी नौकरी बताया, उल्टा पुल्टा कुछ बोला जिन, सफाई कर्मी बतावत है, बेइज्जती वाला काम। चला ठीक बा। हाँ, ओका चोराए रहा ससुर, वहाँ देखाया जिन सबके। हाँ, चला। चल। आवे, आवे, बैठ बिट्टी। आवे। अब होंगे सहन एप्पल पियत हन, हैं? बैठ। एस बैठवा मेहरारू हा का? हाँ। हाँ। जाबी त जा, हमका गाम नाई बा, तोहरी के नाई माल 50 ठे तैयार बा। भैया रोका। हाँ? रोका। का करबे? यहीं रोके रहना, हम मूत के आवत ही। ससुर, बीसन ना तू मुतवासई होत है। हाँ, हम मूत के आइए तुरंत, हाँ। हाँ, जा जल्दी आओ। हाँ। हे भगवान, कैसे अब की शादी हो जात, चाहे मेहरारू हमार 2 दिन बाद भागिन जात का, लेकिन बस हमार शादी हो जाए। पगला सार का जनी कहाँ रह गया? भैया, आइए। आइए। दूधवा बंद कर दे होता हूँ पियत हा, हाँ? तो बाहर से निकल जाता है, तो यार से पी ले तो पेट भरा रहे। तो हाँ सुन, तोहरे पगलाई की वजह से ना बीसन शादी नहीं आवेगा। अगर अब की नहीं आवेगा शादी, हाँ। तो शादी कभो कराउब ना, और तोहका ना बद्धी करके ना हिमालय भेज देब, वहीं तपस्या करबा। ठीक है भैया, तू जैसे कहबा ना हम वैसे करब। हाँ, पगलाई जिन किए बैठे। हाँ ठीक भैया, चला, चल। पैदल चला। पैदल ना चला, बाहर चलो। बैठ। चलो। रुक पहले। हाँ, का बा? फोन लगा के बता दे उनका सब पहुँचे वाला ही। चला ठीक बा। हाँ। चप्पल, चप्पल निकल भाई, फेंक दे पलो खेतवा में, ठीक बा? तो बुखार है पीने। हमेशा शैतान सवार रहत तोहरे। चला ठीक बा, लगावा। बुखार है ससुर। लगाओ जल्दी से। और ज्यादा मस्ती छाए ना तो काटब तोहका हम, ये जान लिहे। मस्तियाँ रहत है जवन हमेशा। तू घंटी जाए वाला बा, हा। घाम लागत बा। चुप रहो। हेलो। हेलो। अरे, कहा थे चौराहा हमसे पहुँचे बाटे ही, आवे वाला ही, ठीक बा? घरे नदिकान है, है व्यवस्था, एकदम व्यवस्था बना ले जा। पहुँच गया, हाँ? पहुँचे ही वाला ही, कहा तही। अच्छा, चला, ठीक बा, कौन कौन व्यवस्था करब? अरे, जवन मन हो तवन व्यवस्था कराओ। सुना, लड़की जवन है ना, साड़ी में देखाओ, साड़ी पहिनाई, ठीक बा? चला, ठीक है। हाँ, ठीक बा, रखत है हमसे बस। जल्दी आवा। हाँ, हाँ, बस पहुँचे वाला ही है। खाए वाला सामान, खाए वाला। खाए वाला ससुर, बाहर मिले कुल। हैं? साड़ी में दिखाई है? और कसम दिखाई है? तो जब साड़ी लड़की पहने रहे, ओकर मुँह कुल ढका रहे, पेट और ढका रहे, तो का देखब? तो और का देखबे पगला ताई? तो छोट छोट कपड़ा पहने रहे ऊपर नीचे ना, तब दिखाए अच्छे से। एकदम पगला यहाँ ससुर मरद है ना, यही चलता था, शादी नहीं होता है। तो हम कहते जब साड़ी पहने का दिखाए? मुँह ना दिखाया था पगलू। भैया हो। हाँ? जब शादी कैंसिल हो जाए, इनका जिल्ली गए, चला कर, चला, हम तो देख के आ जाए, जा तू घरे जा। जा सारे, जा घरे जा। जा घरे। हाँ, बियाह हमार हो, तू से देखबे? तो तब बैठे चुप मार के, बैठे कहा थे, ज्यादा दिमाग नहीं लगावा अपन। चला ठीक बा। बैठ। हाँ, कुछ बोलब ना। अरे, बुढ़ऊ कितना वजन है? हे बिट्टी, सुनता हो? तैयार हो कि नाहीं? जाई हम देखी तैयार है कि ना। का करत हो घर में? चला। तैयार तो होत ही। तैयार हो तो 6 महीने में। आए खाई दका चौराहा पर रुका है नो साई। हाँ, तो हम तैयार होइ गए है। हाँ, तो बतावे चाही ना, कब से बोलावत ही। हाँ, तो बतावा। जितने कहत है उतने किहू। ठीक बाटे। एक जिन बताओ कि दुई दरी से हमार शादी टूट गया बा। हाँ, ठीक हो, कुछ न बताओ। हाँ, ढेकरू करू जिन। हाँ, ठीक है। ठीक है, कहाँ गन छोटकाऊ? ए छोटकाऊ, कहाँ बाटा? हैं? का कोनो ढोंग करत है? हैं? कहाँ गए काऊ जने? हैं, हैं, हैं। ई का हुआ है? गएन गेंदा खेले, बैट गेंदा खेले। हाँ। उनकरे समझ में नाहीं आवत, देखुआरी वाले आवत हैं ना। चला व्यवस्था करा, कुर्सी उर्सी लेके चला उनका, जा अच्छा बोलाई ले आवा, जा, जा बोलाई ले आवा। हाँ, हाँ। हाँ। गुंगवा तो ज्यादा करता है, आराम से कर, ठीक बा? हैं? हैं? काव? हैं? हैं? हमार देखुआर आवत है। हैं? हैं? केकर? हैं? दीदी का? हैं? तब चल जल्दी से ना। इनका मोटका भैंसियो सौदा देखुआरिये होत बा। हैं? हैं? कहाँ गा रहा तू? हैं? बैट खेले के तोके ज्यादा जरूरी रहे, घर के ना देख सकता? कौनो काम हम रहबे ना की, का करी और? काम नाहीं तोका पता नाहीं ने, तोरे दीदी के देखुआर आवत है ना? क्यों हमें बताउबे ना के? अब बतावें तब आई। चला ठीक बा। ए तख्ता उठाओ, कुर्सी लेके चला वही बागी में, समझ गया? चला भाई, सीएस बैठी हो, उठा। लेके चला फटाफट। और पानी वानी का व्यवस्था करेंगे। हाँ, कुर्सी ले तू। हाँ, देखित पकड़ कहाँ बुआ। चला। इनकर सौदा देखुआरी हो, तब लड़के बच्चा के दकाई के बियाह करब। सुन। अब का भा? अब पहुँचे वाला बाटी, अगर रच्चौ पगलाई किहा, तो एक्को बूंद पगलाई किहा, तुरंत जवन है, शादी ना होए, और हो सवेर, तो ओकर ले चलब हॉस्पिटल और बद्धी कराउब, न रहे बांसुरी, न बाजे बांस। एका जान लिहे। और का ही पी लेता ससुर डगरिये में। ठीक बा, हम बदमाशी नहीं करब, पगलाई नहीं करब, लेकिन बताए रहिए का का बोले बा, ठीक है? हाँ, ठीक बाटे, ये बैठ। हाँ। बैठ ससुर ना, तोहका साइक ना, तो हम बैठ। अपने तो अपन बियाह कइ ले, हमार ना होई, सोचते है तू? सोचत ही, बीसन दाई सोचत हूँ, चोराऊ। चला, ठीक है। बैठा, जौन काजल लगा ली ना हम। चुप रहा, अगर अबकी बियाह ना भा, तो भौजी कह हम करे रही, अपन तू मौज करा। बैठ जा, अब्बे का बंधन ना करबा हमसे। बैठी जा, जौन लड़का हुआ काजर लगाए हैं। आवा जा लेके लगावा फटाफट। सही से लगाया। गुंगवा के ठेला तो है तई। हम आइन कस का अपनो ना दी जिन धई पे। मोटका नहीं के काम ना कराई, खड़ी है कुर्सी ना लगाई पावत है। लगावत ना यही। उ तो देखत है कैसे लगावत हूँ। देखा लड़त जिन जा, इनकर देखुआरी करावत करावत हम तो थक गया, हमार जितना जल्दी हो सके बियाह कराए बस। इनकर देखुआरी करावत कर बुढ़ाए जाता है, तोहर पहले कराई दे बियाह। हाँ तो और का, हमार कराओ ना तो का एक दिन कौनो लड़की लेके भाग जा, तब देखत जाए तुसे। तो लेके भाग जाता कहन का हमार मौला खाता है। हाँ देखा न लेके भाग जाए, बतावत जाए जाता तुसे। कहन जा। और का देखा 3-4 दिन के अंदर न लेके भाग जाए कहा। वैसे हमारे कपारे सब जने चूरत आहत गया। वाह। हाँ। ए, या करत हन, या खाए ले गए हन। हाँ, हाँ। ऐसे, ऐसे पटाया। हाँ, हाँ। काऊ? गौवा में तो वक्त मारत सुर सही होई जाबा। दिमाग खराब करबत है। इनका भगाई देई। अरे राम रे, मुड़ी हिलावत हन। जा भाग जा। ओंकर मतलब है कि हमार बियाह कराई दे, भाग जिन न जा। तो जा तू कहन करा। गुआ उठ जा, कहता ही आ गेन। अरे भगवान। बैठे, बैठे। हे राम। आम दिक्कत नाई भे? अरे दिक्कत नाई, हम कहत ही, तू सब के जंगलों में व्यवस्था के घरा नाई की है। अरे भैया, घरा ज्यादा साफ सफाई रहा, मच्छरवा कम लागत रहनी है, ज्यादा लागत है, यही नाते तोहर से व्यवस्था है की नहीं? अच्छा, चला ठीक है। जंगल में हरा भरा थोड़ा बहुत अच्छा लागत बा। हाँ। लेकिन बाजा बनाए हो तू? किस बाजा? मतलब तोहर बाजा मेंटेन बा, अच्छा बा, लड़की भैया ही है। पागल हो ससुर, तोहका करे शांत रहा ना। यहाँ है, वहाँ बोलब ना, बोलबा ना, काटब तोहका हम। ठीक बा ना, बोला। बाबूजी। लड़की है हाँ। आई? लड़कियों कुछ पागल दिखात बा हम्मे। अब पागल हो चाहे गेगल हो, कैसे उनकर बियाह हो जाए, हमार त कपारे चूरत आहत गया तुसे। सही कहत हो। लड़की उ आई है, पूछ ले जौन पूछे खोए। ए, लड़की? हाँ। हाँ, पूछ ले लड़की भैया। तू हो? हाँ। का पूछी? का पूछवा, अपन थोबड़ा पूछ। तू भैया पूछ, हम लोग कुछ ना पूछब। बियाह तोहईं करे के बाटे ने। हमका बस खाए वाए वाला सामान दे दे, बस मिठाई उठाई रखे हो, लड्डू वड्डू कुछ और जौन हो खाना वाना। अरे तुसे हल्दीबाजी में बताया, मिठाई उठाई ना व्यवस्था होइ पाए बा। पानी उनी पिया दे। पनियो ना ले आई पाएन। तो अरे कम से कम तो से कुछ चदरा उदरा बिछाइ दे के रहा है। चदरवा का को जब भुकड़ी लग रहा ना बिछाए। तो तोरे कुछ बा नाहीं? नाहीं ने। तब का बियाह ही करता है जब कुछ ना भी तो? ससुर तोहईं लड़की चाही कि चदरा चाही, मिठाई चाही? हैं? तो हम कहते का जरूरत नहीं आवे, तब वहीं घरे से लड़की ले आओ तो अपने घरे ही। तो पहले तोहका पास करे चलाऊ, आन्हराऊ। हमका लड़की पास बा। पास बा? लड़की हमका पास है एकदम। चला ठीक है। तब काउ चाही बताए बियाहवा में? काउ चाही हमका? हीरो होंडा गाड़ी चाही। हीरो होंडा गाड़ी? हाँ। गाड़ी चलाइ लेत तू? हाँ, गाड़ी हम चलाइ लेते हैं भैया। हाँ। कहीं चलाए रहे थे गाड़ी, हैं? सीख लेब, चलाइ लेब। अच्छा, चलाए के हमरे सामने दिखावा गाड़ी। भैया बोला। गाड़ी मान ले ना चलाइ पात बा भाई हमार, हम चलाइ लेबे ने गाड़ी, हम चलाब गाड़ी मिल जाए भैया तो। हमार चलावत हैं। तू गाड़ी चलाइ लेत है त का इनकर मेहरारू चलाइ लेबा बैठाइ के? अरे मान ले जेठाऊ तही है तो सिखाइ देबे का भाई, गाड़ी दे दे जब हम सिखाइ देबे। तू चलाइ के इनका बैठाए, ठीक बा? हाँ। हाँ, जा चलावा। चला दिखा दे चलाइ के। ससुर अगर गिरा पड़ा ना तब देखा, बताई थे ले जा। केस दूध पियत है निप्पल? हम भुखाइ जाए थे ना तो दूध ले रही थे। हम दिन भर में तीन दाईं दूध पीत। इनकर माई कभो दूध ना पिए रहन का? अरे चुप रहा तू, ज्यादा कबोधन जिन करे, पागल है, है बुखार रहत है। ई कौन है? ए हमार देवर हन। इनका भैंस तो हम पट्ट से मारे भी हमार सोंडा सोरा होत बा। अरे गुंगाऊ, गुंग है? हाँ, गूंग है, बचपन से गूंग है। तो पहले ना बता रहे कि तोरे घर में गूंग बा, ना तोरे यहाँ उबे नहीं करीत। तो ससुर तोहार शादी ओसी होत का करबा, गुंगवा से तोसी का मतलब बा? उ सोंडवा से सोरावत बा यार। तो सोरावत बाटे, ओकर निक लागत हो, सोरावत अच्छा, हो। बैठ जा, बैठ, बैठ। ले और सोराव, सोराव। हे पगलू, मारब ना सही हो जाबा। निक लागत है मूड जिन खराब है, काटे लागब तो ओका सही हो जाबा। चला गाड़ी, अब चला गाड़ी चला दिखावत है हम। हाँ, चला। ऐसे मारे हैं, कान खा ले। आवा। अगर ससुर गिरबा तब देखा बेइज्जती होए भाई तोहार। चला, चला, एक दिखावा। आवा। आवा, भाई, दूधो पकड़ा दो। हाँ, ला भाई। हाँ। चला। इनका बैठा के। के का? इनका बैठा के चलावा। अरे रुकी रहा बे, खाली ट्रायल होत बाटे, बैठा के हाँ गो तुरबू वहाँ। तबे तो गड़िया देब। सुन, जानते क्लच ले ले, गियर तब लगाए। हाँ। हाँ। के दू जने बैठे, चाहे जे बैठे दू जने। हाँ, बैठे, बैठे। हम तो ना बैठे जा। हम ना बैठे, अपन गोड़ हाथ ना तोड़वाओ बे, सीखत है ना। चलाओ तई, चला के दिखाओ इनका साइकिल। इनका अकेले चलावे के। ते बैठ बे, बैठ। अरे पागल सुरगवा। बे हैं, गोड़ हाथ टूट जाए, बेइज्जती हो जाए ससुर। चल बैठ पीछे, पीछे बैठ। बैठ, बैठ, बैठ जाता, तब से देव गाड़िया। संभाल के आए, जा। जा, जा। अरे, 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 अरे। ससुर, ससुर ये। उधर। अरे, हमर माई, गोड़वा हथवा तूर दे पगला। अरे, मोरे माई। ससुर, ससुर, तोहका ससुर कहे गाड़ी जिन चलाओ, गेर लेके धाव के दिहे धाई के। हमका का पता, हम मोबाइल सीखे रहे बहुत पहले। तो बहुत पहले ससुर एकदम क्लियर कहाँ सीख पाए रहा तू? यही सहूरे गाड़ी ले ही, गाड़ी ओड़ी न दई जाए। अब ए सुना। चल, चल, वहीं बैठ, चल, चल, चला जा भैया, चला। पगलेटाऊ नहीं तो गाड़ी चलाते हैं, गाड़ी क्यों चल, चलाते? कुर्सी बैठ। पड़ोसी गाड़ियों मांगी, पैसो पूरा लई। चला तब भाई बतावत है, चला। चल, तख्ता चलो, जा। चला, अबे बात होत है। गाड़ी, गाड़ी बैठत रहे हैं। हमका जाए दे। इधर या आवा। भैया, भैया। हाँ। हमार दुधवा कहाँ, दुधवा मार देता हूँ। ले पियो, ससुर, तू हमेशा भुखाने रहा। ऊपर बैठे। भौजी हो, ए? गाड़ी ओड़ी चलाए पउते न उते ना, गाड़ी ओड़ी न दई जाए, बताई बात सही। हाँ, और का, गाड़ी का करे ले ही है? अरे हे भैया हे, मान ली ना चलात बाटे, हम तो चला लेत यार, दे दिए गाड़ी, जवन हम एका सिखाए देब जाना। गाड़ी अरे लाइबे ऐसे तो कैसे दे दे, बताओ तो, अब इनका बाजारे हाटे कतौ जाए खोए, तू लेके जाबे इनका ले जाए हाँ, के। तब अरे और तो भैया, का? जब जौन चीज अपने हो जाए ना, हम सीख लेब, ठीक है? जब चलावे लगबे भैया, तब गाड़ी दे जाए। हाँ। चला ठीक बाटे, चला लेकिन ठीक है। भुलाए जिन। ए, हाँ। ए मछिया हो, दे दिहा गाड़ी इज्जत से। गाड़ी वाड़ी कुछ ना मिले, बता देते हैं इनका, ऐसे बियाह कइके ले जात जा बस। ठीक है, हमका लड़की पसंद है भैया। हाँ? हाँ। और तो हाँ, कुछ बोलबू, पसंद बा कि नहीं ब्याह है? इनका साग पसंद बाटन जना, हमहू पसंद है। हाँ, अच्छा। सदा, सदी के टूटी में ना, तबही पसंद ही यही। का ऐठा था ससुर? जैसे रोग ये सब दिन ऐसे ने पलवा पियत रही हैं, छोड़बा करी हैं। अरे छोड़ दे, मानो शादी ब्याह हो जाए, छूट जाए। अबे लड़के हाँ। बा, जानता ही है। ब्याह के बाद छोड़ देब। हाँ, और का? अबे लड़किया है। दाढ़ी मोछ आग भिठाऊ रेस होइ गया, दूध पियत है ना भाई। अरे भाई, दूध पिए मतलब सेहत बनत है, बॉडी बने, तबे तो आदमी जब ना शादी ब्याह हो तबे चल पाए साल भैया, भैया ला तू पिया, आज से हम ना पिए बाबू। अरे हम ना पिए। एक घुंघवा के। ला, ला ससुर, तो अरे घुंघवा, तू पिए ना आया, हाँ? मारब तो तोहार टकला। पगलैया का ससुर जुठारा एकर पियता है, सब पागल है, तोहूँ पागल होइ जाबा। पिए, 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 जवन मन जी आए तो नहीं। हमका पागल कहत भाई। काटा भैया, हे भाई, भैया, ये के शुद्ध बोला, सुशील बोला जानता है। हे, अरे, लड़की कहाँ पास बा ना? हाँ, लड़की पास बा। भैया, हे, लड़की पास बाटे है और तोहूँ पास है ना? पास है। देखा, अब हम जवन है, ये डेट धरे आ जाबे एक आध दिन, अब हमसे चलिए, अब चल जाए रे। एक आध दिन ना, भियाने मंदिर में शादी कराब, ठीक है? ठीक बाटे, मंदिर में करबे? का मंदिर में करवा, के लिया चली? हाँ, लिया जा, लिया जा, लिया जा, बहुत सही, लिया जा। नहीं, ऐसे कैसे लिया जाई? अरे, खर्चा और करवाबो का? अरे, जैसे इतना खर्चा, वैसे 1000-500 और ले चल मंदिरे में, कौनो बढ़िया सोमवार उमवार दिन कहि दे। कमाए के केतना रुपयो धरे यहाँ? अरे, उ होइ जा खर्चा अपन, हम लेके आउब ने। तो ले जा, करावा, जा। भैया, भैया, हम आ जाब, डेट तारीख धर लेबे, ठीक बा? हाँ। हाँ, चल, अपने से चल जाइए, हाँ? चल तो भैया, हम चलते हैं। ठीक, हाँ। ठीक। चलते हैं। हाँ। ले भैया, चलते हैं। गोड़ धर सबके, हाँ। अरे, अरे, जा, जा। चलते हैं, चल। पगलू दुल्हनी धैया, हे। तुम तो कहा सब ढेल गोड़। अरे, तो धर, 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 हमका धर। अरे भैया, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। अरे, सब आई। दिमाग एकदम पागल होइ गए बा। बस कर, तोर मुँह का दूर हो। चल, चल, हाँ भाई, चल। चलते भैया, तब हमसे। ठीक भैया, ठीक। हाँ, जा, जा। हाँ। चल। हाँ, जा, जा, साउद आई, तू हाथे गोड़ जोड़बा। अरे, चल, बस, सुन, एकदम बदतमीजी करत है तैं, चल। अबे भैया, लागत अब की बियाह हो जाए। हाँ, लागत वैसे बात है, लेकिन बियाह तक देख ना, शांत रहते हैं। ठीक बा। हाँ, चला। चल, बैठ। सही से बैठे ना, मार भाग जाए मोहना। चली? हाँ।